देखिए, अभी मम्मी जी भी घर पे नहीं है और पापा जी भी नहीं है। मैं मार्केट जा रही हूँ मेकअप का सामान लेने। अगर आप सब देख रहे हैं तो प्लीज मम्मी को मत बताइएगा। अरे ए सुलासा, ए तू कहाँ जात बाटिउ? हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, ई तो नाक कटवाए ली, नाक कटवाए ली भाई बाप के। देखो ई दादा रे दादा, ई कौन पहिरावा पहिर के जात बा, पूरी शरीरिया देखात बाटे, एकदम खुल्लिम खुल्ला जात बाटे चौराहे पर। और चौराहे के मनई एतना छिनरा, एतना छिनरा कि हम का बताई। अरे मम्मी, मैं 5 मिनट में आ रही हूँ, क्यों आप इतना चिल्ला रही हैं गला फाड़ फाड़ कर? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दैया, उतार ई कपड़वा, उतार दे, उतार, नाही त अब्बे यही हंसियवा से पेटवा फाड़ डारब। उतार दे ही लागे ई कपड़ा, उतार हरामीन। अरे बड़की जिज्जी, का होई गए? का हंगामा करे बाटिउ? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दैया, ई दुलहिन कौन कपड़ा पहिरे बाटिन? छी, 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 दादा रे दादा, बाप रे बाप। अरे बहिनी, दखिनहा देखत बाटिउ, अगर हम 5 मिनट का घरा से डोल जाइत है ना, तो पता नाई के एन्हे सिखाए देत है, भर देत बाटे। अब बताओ, यही मेर के ये कपड़ा पहिर के जात बाटी चौराहे पर, और चौराहे के मनई एतना छिनरा हइन कि का हम कही हमार बहिनी। अरे हमार जिज्जी, छिनरा तो हइये हइन, ऐसे एक दाईं हम पहिन के गए रहे, साड़ी पहिर के गए रहे उल्टा पल्ला मार के, जवन टुकुर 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 ताकत रहिन जिज्जी कि हम का बताई। जही के देखा तही हम्मे टुकुर टुकुर देखत रह जाए। हमार जिज्जी, उ बूढ़ होए चाहे जवान, पुरनिया होए चाहे लड़का चाहे जे होए, ऐसन ताकत रहिन हमार जिज्जी कि हम का बताई। दखिनहा चाची, आप ही मम्मी जी को चढ़ाती हो और ये चढ़ाने वाला काम बंद कर दीजिए। हे बिलायती छोकरी हे, हमका तो कुछ कहियो ना, नाही तो हमहू से तू पाए जइबू भर भटूल, एका तो जान लिहू। हमसे तो टुपुर टुपुर बोलियो ना, हाँ, हमसे खराब केहू बाटइ ना, हाँ, बताई देइत है। सात पुरवा क हमार गाँव होए, लेकिन आज तक हम्मे केहू कुछ कहिस ना। और तू कैसे कहियो, कैसे कहियो, तू बतावा तनी। सुनो हे, हे सुनो, हमरे सखी सहेलिन का कुछ तू कहो ना, एका तो जान लिहू। अब आज के तारीख से आपन जबान समेट के अपने पेट में धई लिहू, कुछ बोलियो ना इनके सबन का। इनही सब तो जान ले हमरे मुँह के बोलार बाटिन, जानियो कि ना? मम्मी जी, आप बहुत बोल रही हैं। मम्मी, you shut up. अरे ल्यो हो जिज्जी, तो कहत बा तू सट। हम काहे सटी, हम काहे सटी? तू सटा, तोहरे माई बाप सटे, भाई भौजाई सटे, बुआ फूफा सटे, तोहरे काकी काका, मौसी माई मामा सब सटे। हम काहे सटी हो, हम काहे सटी? हाय रे दादा, इतना नकचढ़ी, इतना नकचढ़ी, अरे बाप रे बाप, इतनी नकचढ़ी। तुम ही आग लगाती हो दखिनहा चाची हमारे घर में। आवे दो झिनकुआ के बप्पा का, आवे दो। आज तुहें घर से ना निकलवाए दिहन तो हमहू फलाने के बिटिया ना होई। एक बात जान लो, आवे दो झिनकुआ के बप्पा का, आज आवे दो, चाहे जौन होई जाए, देखब आज का करीत है। अरे ई का होत है इहाँ रोज रोज, बतावा का होत बा? देखो झिनकुआ के बप्पा, देखो ये जौन मेर कपड़ा पहिने हइन ना, छी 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 छी, यहाँ न ताको, यहाँ न ताको तू झिनकुआ के बप्पा। और एक बात जान लो, देखा एतना छोट कपड़ा पहिर के जात बाटिन चौराहे पर, और तू जान लो, जानत हो चौराहे पे एतना छिनरा मनई, एतना छिनरा मनई बैठत हन कि हम का बताई राम धे। अच्छा, अरे आज छेड़ी कौन छेड़ी, एकदम बड़े रहा का, हम कैसे जानियो तू? जर जाए सुलुग जाए, हम्मे कौन छेड़ी दहिजरा क पूत, कौन छेड़ी, हाँ? अरे तो ऐसा है, देखो तू हयू पुराने जमाने के, कौनो बात नाय, जब नई नई आई है बेचारी, पहिरे ओढ़े के शौक रखत है तो पहिरे ओढ़े देउ, अगर अब न पहिरी तो कब पहिनी, का बुढ़ौती में पहिरी? अरे तो नंगे घूमे, नंगे घूमे, यह जमाने के शौक होए ना, नंगे घूमे। आ जब से पतोहिया आए बा, तब से देखी थे तोहार नौटंकी लागे रहत है, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ लगायन रहत हू। तुमसे जैसे बर्दाश्त ना है। हाँ, उ आए का गए, तुम्हें जैसे लागत है ना कि बादशाहत पे कुछ खतरा होई गए, तोहरे हुकुम चलत रहा, अब ना चलत ना। एक ठू खाली खुन्नुस उतारत हुए केरे ऊपरा और कुछ नाही। अरे हे, तुम्हें भगवती लूट के लइके चली जाए, तुम्हें घुरौकवा माई पकड़े, तुम्हें रीन्ही, तुम्हें बेड़ौछा पकड़ लिए, तू चट्टे पट्ट मा चला जाओ। ए दहिजरू पुतऊ, यहीं रहा, हम जात हई। कहूँ बूड़ धंस मरब, तू ही अगिया लगावत रहे हो, आज पता चला, तू ही रीन्ही पकड़ लई जाए, पता चला आज। आज जाइत है कहूँ बूड़ धंस के मर जाब, कहूँ पानी में बह जाब, लेकिन ये घर मा लौट के जाब ना, बताए देइत है। अरे ए झिनकुआ के मम्मी, ए सुन, हमें बुलाओ ना, हम लौट के आइब ना, वहीं आपन घर दुआर लेव, वहीं आपन पतोह के लइके रहा, बनाई खवाई खायो तसला भर तू। अरे तुम्हें बुलावत ना हई, झोरवा छूट गए, झोरवा लेत जा तब जा। हमें ना चाही, हमें ना चाही, लइके जाओ तू, अपने रोटी भात में लगाई लो, अपने कफन में लगाई लो। अरे तो रुक जा, जौन गठरिया लइके चली आए वो हमार नैकरवा वाली गठरिया होए। नैकरवा लुंगिया धरे रहेन, गठरिया के तोर कपड़वा वाला लावत हई, लइ ले तब जा। हाँ हाँ रुकी है, लावा जल्दी लावा। अरे यार तनी कम से कम कुछ तो सोचो का तू पतोहिया खातिर लड़के भागत हो, तनको भर सोचे ना पउती हो। काव कही हम, काव कही, है बुढ़ापा में इहे कुल रहि गए यार। जाओ तू धसो जाओ, यहीं तापो, बगलिए भट्ठा बाय, जा तापा, रोज रोज जरतो है महान नौ लकड़ी। अरे बड़की जिज्जी, तो तू बहुत गलत काम करत हो जौन घर छोड़ के जात हो। तुरंते हम ललका जिज्जी का बुलाई के लौते हई। ई बताओ बड़की जिज्जी, अब इहे कुल रहि गए? अब एक ठू धेरिया पतोह लइके आए हयू घर में, तब अब इहे कुल होई? घर दुआर छोड़ के भगबू? जिज्जी घर चलो, घर चलो, घर दुआर छोड़ के जाओ ना, चलो घर संभारो। उनसे माफी यही लागे मगवाई थे कि मांगो माफी। नाही बहिनी नाही, पतोहिए क गलती ना है, गलतिया है तोहरे बड़े जनी के। ये जौन मेर कहत हिन ना, जौन मेर के हईन ये ना, घर में महाभारत कराए दे। पतोहिया के आगे दूसर कहिए, हमरे आगे दूसर। और पतोहिया के आड़े आड़े सिखावत हिन। पतोहिया से काव कहत हिन, अरे हमरे जैसन रहा कि तोहरे बूढ़ा के गुजर बसर होई गए, नाही तो कहीं गुजर बसर होतै ना। इतना झगड़ालू रहीन है। अब बहिनी बतावा, हम कितना झगड़ालू है, कितना झगड़ाऊ है बतावा। आ जाओ बड़की जिज्जी, काव है राम धे, कुल बीत बिताई गए, अब थोरे मही बाकी उथल पुथल मचाए दिहिन। ई बड़े जनी काव करे जीजी, काव करबू हो। मम्मी जी देखो, कपड़ा चेंज करके आ गई। आप मुझसे नाराज हो गई थी ना, इसीलिए मैंने वो कपड़ा निकाल कर दूसरा कपड़ा पहन ली हूँ। मम्मी जी देखो, ये कपड़ा तो ठीक है ना? हाँ, ई कपड़ा है भैया, ई कपड़ा जचत है। अरे दादा, ऊ कपड़वा में, ई कपड़वा में कौन अंतर बाय? हमारे कहे के मतलब है लूगा पहिरो, लूगा। इहो ना ठीक है, पहिर के बहरे आवे जाए लायक ना है, ना है। ठीक है मम्मी जी, लूगा आप मुझे पहनाना सिखवा दीजिए, मैं लूगा पहनूंगी। अरे भौजी, तू कहाँ जात रहिउ? अरे भैया, हम घर दुआर छोड़ के जात रहेन, अब हम्मे घरे दुआरे ना रहे के है। नहीं मम्मी जी, घर पे चलो, मुझसे गलती हो गई। अब जो आप कहोगी मैं वही करूँगी, लूगा कहोगी तो लूगा ही पहनूंगी मम्मी। लेकिन प्लीज मम्मी मान जाओ, घर चलो ना। आप इधर उधर कहाँ जा रही हो मम्मी? अरे भौजी, दुलहिन कहत बाटी तो मान जाओ एक दाएँ। भौजी चलो, घर चलो, काव जात हउ कहूँ। ठीक है सुखे भैया, एक दाएँ कहत बाटी तो मान जाइत है। इहे जब हम कहत रहेन तब ना मान्यो, आखिर जब गांव भर जुट गइन तो भले मान्यो, पहले मैं मान जाती तो का बिगड़ जात है।